अरे कलुआ, तोय हियाँ का करता है रे? ये इतना सारा महुआ के बिने? काहे तै तो नहीं बिने, रतिया में उठ के आए के, 12 बजे रतिया के आए के तै महुआ बिने था? कलुआ तो रतिया में सोते नहीं का रे? जैसे हमरे नींद नहीं आवत है, वैसे तोहरो नींद नहीं आवत है। बतावा, इतना सारा महुआ के कया? के बिनिस, के बिनवाइस? अपना या एक दूसरे को हुआ है। हमका तो लागत है कल्लू के नींद नहीं आवत है, न दखिना के नींद आवे, न कल्लू के नींद आवे। हमका लागत है कल्लू रातिन के उठ के आए के महुआ सारा बिन लेहन। अब तबे तो हुआँ सही रहता ही ना रहा, हम कहे काय में गिरा हुए। अब बतावा ले हूँ महुआ बिन उठा है। तू सब जनी का करती है हियाँ? आत रहे महुआ बिने। हमहू पिंकियो को कहे चल महुआ बिने, तो पिंकिया के आज स्कूल में छुट्टी रहा, तो कहे हाँ चला ठीक है चलबे। जल्दी उठाए के हम सभी 2 बजे के आए हैं महुआ बिने। हम कहे लावा जाई बिन ले, नहीं तो बड़की अम्मा हरे आवत ही, सब बिन ले जात ही, हमका सब मिलबे नहीं करता मलाई खाए के। हम सोचे लावा बिन ले, तब मलाई वलाई खाब, नहीं तो अम्मा देती नहीं पैसा वैसा। पापा पैसा भेजत ही, अम्मा हमका पैसा नहीं देती। वही बिना हम कहे कि आज छुट्टी है, आज हम जाए के सारा महुआ बिन लेबा। आवत हा, आवत हा, तोहार दादा वही तोका बतइहैं, घबरा जिन। वही सवेर होइ गया है, इतना लेके जा, उठाया आवा नहीं करा, नहीं तो आवत हा, वही सब कचरबो करिहैं तोका, आ सब लेके महुआ अपने घरा चला जइहैं। तुम तो मलाई खवासा है ना, ये कौन पड़ गया। पिंकिया तो का खड़ी है रे, मुँह बाए। चल, महुआ सब ले जा, उठा देते हैं, ढूढ़ ले जा, धर जा घरे, नहीं तो वही आवत होई बुढ़ी बस कच, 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 कच करके पूरा मूड खराब कर दे कचुआ। तू सब जनी का आए हम महुआ बिने, लावा हमसे भर दी, चलत जा सके महुआ जिन बिना। एक्को महुआ रह नहीं गया है रूसे में, पटोई में, कुल हम हल्के महुआ बिन नहीं रहे। अरे तै इतना चतुर निकरबे, हमका तो पता ही नहीं रहा यार, तै दिमाग ही नहीं लगाई पाए। हमहिन से पैदा बा, हमहिन के सिखावा थे तै।